अरे मम्मी, मम्मी। का हुआ बेटा, का बात है? मम्मी, अब तो गर्मी के छुट्टी पड़ गया हमार, कहा तो आज मामा जी का बुलाए ले और चल देई नानी के यहाँ। काहे से एक महीना वहीं हम हर बार गर्मी की छुट्टी में रही थी और खूब मौज करी थी। चला, अब तैयार हो जा, हमहू तुहू चला जाए। बुलाए ली मामा का, पापा ना छोड़ जइहैं तो कौनो बात ना है ना। चले के मन तो हमरो रहा बेटा, लेकिन अब के थोड़ा दुख होता है। अब के नानी नाना तोहरे ना यहाँ, पता ना मामा मामी का अच्छा लागे एक महीना के लिए कि ना लागे। ये लिए हम तो ई कहत रहन कि अब के हमरे सभे और कहूँ घूमे चला जाए, अब के नानी के यहाँ सिर्फ 2-4 दिन के चला जाए। नहीं मम्मी, ऐसा ना है, हम सब तो चलबे, ऐसा ना है। हाँ, नहीं तो हर बार यह कहत हो तू कि तू बड़ी होइ गया है, तू ज्यादा दिन के लिए न चला, तू हियाँ तैयारी करा। और फिर का, जब नानी रही तब मामी प्यार करत रही, तो का अब उनका प्यार मर जाए? तू गलत सोचत हो, मामी हरे ऐसी ना यहाँ। अच्छा बेटा, कौनो बात ना है ना, जा तू फोन कइ दा, अगर आवे का कहिए तो आए के हमसे बताए दिहु कि मामा आवत हाँ, फिर हम सामान उमान रख ले, चल दीन जाए। और दादी से अपने पूछ लिहु, काहे से कहा दादी तो का हो सकत है ना भेजे। पिछले बार कहत रही कि लड़के बड़ा हो जाते तो ननियवरे ना जा जाते। ठीक है मामी, हम फोन कइ देई थी मामा। और रही बात दादी के, तो दादी के चिंता छोड़ दा, उनका हमरे लिए छोड़ दा, उनका हम कौनो तरह से डील कइ के चली चलबे। ऐसा ना है, हमार दादी हमका बहुत प्यार करत ही, तो वह हमरे लिए ऐसा ना करिहैं। मैं चली, मैं चली अब तो फोन करने। हर बार की तरह हमार बिटिया फिर तैयार है जाए का ननियवरे, लेकिन अब के पता ना काहे का दिल डरत है और दुखी भी है कि अब के हुआँ बिना माई बाप के हम कैसे रहबे। और पता ना भौजाई लोग अच्छा व्यवहार करत हैं कि ना करती। आप सब वीडियो देखें, समझ में आ जाए। जात तो हम महतारी बिटिया, लेकिन हमार मन नाई है बिल्कुल भेजे का। पहले के बात कुछ और रही, अब के बात कुछ और ही है। वैसे तोहार घर आए, तू चली जा, लेकिन बच्ची का ना लेके जा। हमार मन है कि बच्ची यहीं रहे। लेकिन दादी, ऐसा काहे कहतिया? हम तो हर गर्मी के छुट्टी में नानी खिया जाइत है ना, तो हमका नानी खिया जाए दा। काहे रोक लगावत है दादी? हमें ना अच्छा लागे। हम 11 महीना तो तोहरे साथे रही थी ना, तो एक महीना में छुट्टी में हमका जाए दा ना। ऐसा अगर कहबू तो हमरे दिल में दुख होए, फिर हम रास्ता भर सोचब और उहाँ सोचब कि दादी काहे का मना करत रही। हे बिटिया, एका तू ना समझबू, एका तोहरे बाद में समझ में आए। अबे तक तोहार नानी नाना रहे तो तोहार ननिहाल रहा, अब मामी मामा के घर होइ गा है, तो अब मामा मामी के घर होइ गा, उ वाली बात ना रह जात है। जब तक नानी नाना हाँ, तबे तक ननिहाल ननिहाल रह जात है। और पता ना तोरे मामी हरे का अच्छा लागे कि ना अच्छा लागे। और एक उम्र के बाद लड़के ननियवरे ना जाते हैं, वह कभो कभो जात हैं, कभो कभो मिले के लिए जात हैं, रहे के लिए ना जाते हैं। तो यही लिए अगर तू घरे रहतू तो अच्छा रहता है। सही कहत ही ना पतोहिया? लेकिन अम्मा, हमरे भौजाइन में तो ऐसा कुछ ना है ना। अबहीं तक तो ऐसा कुछ ना है कि अब आगे करे तो एक अलग बात है। और हमार भौजी हरे तो बहुत ध्यान रखा थी हमरो और बच्ची के, तो ऐसा कुछ ना है ना। फिर हमार भैया इतना अच्छा हाँ, लेन ना होते अगर यस कुछ बात होता है तो। वो तो बच्ची फोन कहे रही कि मामा हमें आपके घरे आवे का है, तो वह कहे तैयार रहा, हम आए जाबे ले जाए। नहीं नहीं दादी, तू चिंता ना करा, हमार मामी ऐसी ना है, हमार दोनों मामी बहुत अच्छी हैं, बहुत ज्यादा प्यार करा थी। अगर आप ऐसे बात करिहें तो हमरे दिल में कुछ अलग विचार आवे लागे, ऐसा ना कहें। अब यह बार जात ही, अगर उनके सबके बात व्यवहार ना अच्छा लागे, तो अगले बार से दादी आपके कहना जरूर मान लेबे हम। नहीं बेटा, हमार रोके के उद्देश्य नाहीं है कि हम रोकी, हमार ऐसा कौनो मकसद नाहीं ना कि तू ना जा, लेकिन हमार अनुभव जौन बतावत है कि नानी नाना के रहे पर एक अलग बात होत है लड़िकन के, और जब नानी नाना ना रह जाते तो मामी मामा उ चीज ना दे पउते। कौनो बात नाहीं ना, जा, लेकिन अगर कौनो दिक्कत होए तो हुआँ से फोन कइ दिहु, तुरंते हम भैया का भेज देबे, तू चली आओ। तुहे ना अच्छा लागे, तू चली आओ, तोरे मम्मी का रहे के होए तो रह लेइहैं, और अगर उन्हों का आवे के होए तो वो चली अइहैं। ई तोहार आपन घर है, चाहे अच्छे से रहा चाहे बुरे से रहा, चाहे हियाँ तोका केहू प्यार करे या ना करे, हियाँ कौनो दिक्कत ना है। लेकिन केहू और खियाँ जा और ना प्यार करे तो हुआँ बुरा लागत है। हमार बात समझे के कोशिश किहु दुलहिन तुहूँ और बच्ची तुहूँ, कौनो दिक्कत होए तो फोन कइ दहु। अम्मा, हमका अजीब लागत है आप बार बार ई बात जौन कहत यहाँ, लेकिन अब हुआँ कह पड़ी यही तो चली जाइत है। जब कौनो दिक्कत होए तो हम जरूर चली अउबे। हाँ, हाँ दादी, तू परेशान ना हुआ, हम जरूर चली आउब। अगर हमें हुआँ बुरा लागे या केहू के व्यवहार ना अच्छा लागे तो। हाँ बेटा, जरूर। हुआँ रुके के कौनो जरूरत नाहीं ना। कौनो ई नाय है कि हर बार जात रहू तो एक महीने रह के आवत रहू। जब तोहार मन हुआँ से उबे, तब आइ जाओ, ठीक है ना? अच्छा, यह ला, ई पैसा ले ला और अपने खर्चा के लिए रख ला। जौन कुछ बच्ची मांगे, ओका खरीद दू। अगर तुहें कौनो असुविधा होए, तो ओका खर्च कर लियो। और तो और कम पड़े तो फोन करवाए दू, पेटीएम और गूगल पे करवाए देबे। लेकिन सासू अम्मा, ई इतना पैसा हमें काहे के देती है और काहे का और कहत यह कि भेजवाए देबे? का बात यह, हर बार तो इतना ना दे के भेजत रहो, अब किन काहे का एस देती है? फिर तो बात ना समझे के कोशिश करत यह, हम का समझावे के कोशिश करत ही। अबे तक तोहार हुआँ माई बाप रहे, हर तरह के खर्चा देखत रहे, तो थोड़े पैसा में तोहार काम चल जात रहा। लेकिन अब के हुआँ तोहार केहू सहारा करे वाला नाहीं ना। भाई भौजाई के कौनो सहारा ना होत, दे कि ना दे, देइहैं तबो अच्छी बात है, ना देइहैं तबो तू कुछ ना कह सकतू। सबके आपन आपन पर्सनल खर्चा होत है, सबके आपन परिवार है। यही लिए तू पैसा लेके जा, मान ला दवाई दरमत के जरूरत पड़ी, तर तबीयत खराब होइ गए, या कपड़ा लत्ता कौनो कुछ भी मन कही, चूड़ी तरकी ओकर ले लिहो, बच्ची का देवा दू ना। लड़िका ही रोज 10, 20, 50 के खात ही चिप्स, कुरकुरे, बिस्कुट, नमकीन, वह के कह दिहो, ऐसा कुछ ना है। और एक अलग से ना सोचियो, ई हम देत ही, कम पड़े तो और बता दू। और एक बात और जात जात तुम्हें समझाई देत ही, अबे तक जौन तोहार वह घर में अधिकार रहा, वो अब नाय ना। तो यही लिए जौन कुछ अगर केहू ऊंच नीच बोली दे, तो ओका सह लियो, बर्दाश्त कर लियो। ठीक है सासू अम्मा, हम अब समझ गए तोहार कहे के मतलब, हमरे अच्छे से समझ में आ गया है। अब जात ही। अम्मा फालतू का परेशान यहाँ, हमार मामा मामी यस ना यहाँ, जस हमार दादी सोचत यहाँ, लेकिन अब जाइन के पता लागे। हम अपने दादी का ना गलत कह सकित ना, काहे से हमार दादी बहुत अनुभव वाली यहाँ, ऐसन कौनो बात हवा में ना कहिए। रख ला मम्मी पैसा, अगर मामा मामी और सब खर्चा करिए तो ऐसे हम तुहूँ अच्छी अच्छी घूमे जगह चला जाए और कपड़ा खरीदा जाए। हाँ, हाँ बिटिया, जवन मन कहे तवन ले लिहो। जीजी, का सुनत ही हमें कि बड़े जने गा हाँ लावे दीदी का? उहे सोच के तो हमहू परेशान है। घर से तो गबे ना भए, वहीं ऑफिस से फोन मिलाए रहे कि उनके भैने का फोन आए बाटे कि मामा, हम मामा खियाँ आउबे, तो हम जाइत है लइके आउबे और खाना वाना दीदी के लिए बनाए रहू। अब जब से सुने तब से हमरे खुद नींद नाहीं आवत है। हम दोपहरिया भर एहरी ओहरी टहरे, तोहरे जागे के आशा लखत रहे कि जाग जा तब बताई। हम कलुओ से कहवाए रहे, बहुत दिमाग खराब होत है हमार। अब का निकाओ, टिके आवत ही, ना माई है ना बाप है, तब का मरे आवत ही, हमरे नाई समझ में आवत है। आखिरकार इनका आए के हियाँ रहे के चाही, हमरे सबका नाई कहूँ जाए का, हमरे सबके लड़िकन का नाई छुट्टी भय बा, जौन हियाँ आए के बसे आए हैं। समझन में नाई आवत कि कब इनके दिमाग आए। अबहीं तक माई के चक्कर में फंसी रहा हियाँ, अब इनके चक्कर में फंसी रहा। आवे दे, अब के तो हम अच्छा व्यवहार न करब इनसे। वह तो हमहू सोचत ही कि अगर बहुत नीक नीक कीन जाए ना, तो ये हिले वाली रही ना एक महीना तक। ऐसा कुछ करा, जौने ये एक दुइ दिन में भाग लें। हाँ, और जब ये चली जइहैं ना, तो हमहू तू आराम से अपने अपने नैहरे होइ आवा जाए। 15 दिन तू जाए घूम आऊ, फिर 15 दिन हम जावे घूम आवे। हाँ जीजी, ऐसन कुछ करे का परे। हमरे तो इतनी पितकोप लागी, इतनी पितकोप लागी कि का बताई। अगर यही कल्लुआ के पापा गा होते लावे ना, तो हम फोन कइके रहता से बुला ली, लेकिन अब का कही, बड़े जने चले गए, तो अब कुछ कहियो ना सके। हमरे इनके ना समझ में आवते कि जब महतारी रही तब वैसन रही, अब महतारी ना रह गई तो इनका ना सोचे के चाही कि ई काव करत ही हम, ई काहे करत ही हम। है नहीं तो आवत यहाँ। अब एक ठी बदतमीज बिटिया आपन लइके आवत हैं, जवन हर चीज खाए का चाही ओका, हर चीज पिए का चाही, हर चीज पहिरे का, और हर चीज ओढ़े का। है नहीं तो दिमाग खराब करे के, अपने घरे ना रह पउती सोझे। वह बात यह जीजी, हम तो बहुत परेशान हो गए। अब अपने लड़कन का सोझे खाना पानी न दे पावा। रात का जौन एक एक गिलास दूध दे देई थे, वह पहले इनके का एक पियावा, तब अपने के पियावा। है नहीं तो यह सास नंद छाती पर बोझ होइ गई। अब तक बूढ़ा के लेहे लेहे ढोए, अब चली इनके बिटिया के ढोई। हमरो बहुत जीव कचाई गा है, लेकिन एक ठो आदमी है ना, वसे हारी यही कहत रहे, भैनी भैना फोन करत है, बुलावत है, तो कैसे ना जाई। अब गए तो लटक के आवत यहाँ दोनों जनी। चला जाए दे, वहू का पठवाई का आइडिया हमरे पास है, ज्यादा दिन टिकिहैं ना। हाँ, हाँ जीजी, कुछ दिमाग लगाई जरूर, नहीं मामला बनिए ना। हम दिमाग तो लगाए देबे, लेकिन साथ तुका हमार देक परे। जब हम कुछ बोलबे तो तुहू का साथे बोले का परे, नहीं तो तू प्यार देखावा और हम एका करी, तब ना बात बने। तब तोहरे सहारे रहिहैं कि चला छोटकी भौजी मानती महात यहाँ। अबे तक अम्मा रही तो एक अलग बात रही। अब हम कौनो चीज का अनकुसाबे तो तुहू अनकुसाई हुआ का। बिल्कुल जीजी, बिल्कुल। हे दखिनाही, चुप रहो, आवत ही मैं। भाभी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। नमस्ते। मामी जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। नमस्ते बेटा। और मामी जी कैसे अहा? का हाल चाल है? हम सब ठीक है, आपन बतावा। हमरे यहाँ लड़को सब ठीक है। तू बतावा कैसे नानी खिया आई गऊ? अरे मामी जी, हम तो हर साल आवत रहन ना, तो यहू साल छुट्टी पड़ी, हम मामा जी का फोन मिला देन कि मामा जी आवा, हमका लई चला, हमार मन हियाँ नाई लागत है। अब एक महीना के छुट्टी है और एक महीना यहीं रहबे हम। उ बतावा ना बिटिया, वो तो हम तोहार बैग देख के अंदाजा लगा लेहन कि अब माई बिटिया एक महीना यहीं रहबो। उ का है ना मामी जी, हर सलिया हम एक साल एक महीना के लिए आवत रहन है और हियाँ नानी के साथे रहत रहन है, तो हम कहेन कि आप सबका ई ना लागे कि नानी ना रह गई तो ना आई एक महीना के लिए, यही लिए एक महीना के लिए आए। वैसे तो हमार दादी हमें आवे ना देत रही हैं। अच्छा दीदी बैठा, तब बात कीन जाए। उ तोहार नानी पागल रहे, जौन तोहरे जैसे लड़की के लिए एक महीना के लिए परेशान रहत रहे। हियाँ मामी जी के पास आपन परिवार है, आपन बिटिया बेटवा, हाँ, तो हियाँ केहू के जरूरत नाहीं ना कि एक महीना 2 महीना केहू के लड़किया का हम लाए के रखी। मने मामी जी, ई का कहती है कि अब आपका हमारे सबका जरूरत ना है, आप हमें सबका ना प्यार करती? नानी कौनो फालतू थोड़ी रही, नानी हमार आपन नानी रही, प्यार करत रही, तब बुलात रही, वैसे आपो सब प्यार करते हैं। हम सब तो सोचेन कि पूछी ना जाबे तो कहिए कि अबके नानी नाई ना देखा आई ना, यह लिए। वो का है ना बिटिया कि नानी के पास उनके कौनो परिवार ना रहा, तोहार मम्मी उनके परिवार रही और तोहार मामा, यही लिए वे चाहत रही कि मम्मी आवे, एक महीना रहे और मामा तो हमेशा रहत रहे उनके साथे। और रही बात हमरे सबके लिए, तो हमरे सबके पास परिवार है, हमार बिटिया बेटवा भी है और हमार नैहरो है, ये लिए हमरे सबका केहू का जरूरत ना है। पिंकी बिटिया, आवा इधर बैठा, काहे इस तरह तू बात करत यहाँ? दखिनहा, तू संभाला मोर्चा, हम जाई पानी वानी कर ले आई कुछ। मामी जी, ई तो नानी जी के कमरा रहा, का होई गए हियाँ से अलमरिया उलमरिया नानी के? जल्दी से बताए दा, हम आपन सारा कपड़ा वहीं में रख दी, ताकि हमें निकाले में रखे में दिक्कत न होए। नानी जैसे हमार सारा कपड़ा उठाए के अलमारी में अच्छे से रख देत रही, आपन अलमारी खोल देत रही, हम रख देत रहन, वैसे जल्दी से बताए दे, झटपट हमहू रख दे, ताकि हम ओमा से एक एक कपड़ा निकाल के रोज पहिना करी। उ का है ना बिटिया, अब नानी के कमरा लड़कन के स्टडी रूम बन गया है, पढ़े वाला। अब हियाँ हमार लड़के पढ़त हैं और लेटत हैं। अब नानी के कौनो कमरा ना रह गया है। का कहती है का? तनी हमसे कहा बिटिया, किस नानी के कमरा? नानी कहूँ से लइके आए रही या तोहरे नामे लिख के गए हैं कि उ कमरा तोहरे आए? अरे भाभी, इतना गुस्सा होए के कौन जरूरत है? वो तो छोटी बच्ची है, हर बार आवत रही, अम्मा के अलमारी में कपड़ा लत्ता धरत रही, यही लिए ओका पूछत है। और थोड़ो कहत है कि उ कमरा हमारा या आपन है या कावा या नानी कमरा काहे ऐस कह दियो। वो तो नॉर्मल सी बात पूछत है, इतना काहे रिसियात है? ना, ना, तोहरे महतारी बिटिया के ना अधिकार वाली बहुत बात आवत है। यह हाल तोहरो रहा, यह बिटियो का सिखाए देती है। नहीं तो ये अब मर गई तो का उ कमरवा खाली रखा जाए? लड़कन का दे देन। अब लड़के हमार बड़ा होता है, अब एक एक कमरा तो हमरे सब के रहा, हम सब आपन अपने कमरा में शिफ्ट हो गए, लड़के एमा दोनों जनी के शिफ्ट हो गए। कौनो बात ना ना भौजी, का खाली रहे, अब घर में है तो केहू न केहू तो यूजे करे, कौनो बात ना। कौनो बात ना ना मामी, हमरे सभे यही में साथे सो जाबे दीदी और भैया के। नहीं, नहीं, तोरे सबके लिए ना बरामदा में खटिया बिछाए देबे, और खटियो ना आया है। अच्छा हाँ, टूट गया है वो तो। बरामदा में गद्दा डाल देबे, वहीं सो जाओ। काहे से हमरे लड़कन के बीच में तू ना सो सकतू। हमार लड़के पढ़त हैं, लिखत हैं, और तोका हुल्लड़बाजी करे के है। ते लिए माई बिटिया बरामदा में आराम से सो जाओ, हुआं हवो लागत है। ठीक है भौजी, हाँ, एमा कौन बात है, पूरा घरा अपने है, कहूँ भी लेट जावे। कहूँ भी ना, केवल बरामदा में। पूरे घर में इतनी जगह नाहीं ना कहूँ भी लेटा। हाँ, हाँ, बिल्कुल भौजी, जहाँ कहबू वहीं लेट जाबे। हमें सबका कावा है, समय काटे के, काट के चली जाए के, कौन सा हियाँ रहे का है। वैसे मामी जी, एक बात आपका और बताए दे कि जौन आप ही कहती हैं आपके लड़कन का पढ़े का है, हमका हुल्लड़बाजी करे का है, तो हम सिर्फ नानी के यहाँ आए ही हंसी खुशी घूमे टहरे, हंसी खुशी घूमी थी। ये लिए दीदी भैया हरे से प्यार करी थी, ये लिए हंस बोल ली थी। रही बात पढ़े का, हमहू नीट के तैयारी करते हैं और 12th class में हमरो बहुत अच्छा नंबर आ रहा, पेपर में नाम छपा रहा, प्रदेश में रैंक आ रही। ऐसा काहे कहती हैं? और हमें तो ना जनाते कि दीदी और भैया तो स्कूलो टॉप के ही हैं, हम तो प्रदेश के टॉपर की लिस्ट में रहन। हाँ, जानित है कितना प्रदेश के टॉपर के लिस्ट में रह्यो। तोहका तोहरे माई बिटिया का बहकाइन खोए, बहका। हाँ, नहीं तो हमरे लड़कन के बराबरी करे चली हैं। ना ना भाभी, ऐसा काहे कहत हा? प्रदेश के लिस्ट में आ रहा नाम के। और रही बात आपके लड़कन के, तो वो लड़के हमार हैं, अच्छा पढ़िहैं तो हमरेन सबका नाम होए, एमा जलन वाली कौन बात है? अच्छा मामी, एक बात बताओ कि नानी के बेडा वेडा का होइगा? ना होए वह बेडा बिछाए दो, काहे से हमका जमीन में लेटे के आदत नाई न हमरे घरे। आप तो देखे नहीं हमरे घर के का स्टेटस है। हियाँ बेड वेड खाली नाई है, बेड जौने बैठी है उहे नानी जी के बेड है, ओका हम सब दूसरे तरह से करवाए दे ही, पेंट वेंट कराए दे ही, धोआए देहन, गंगा जल छिड़कवाए देहन। मतलब नानी जी के सामान सब अछूत रहा जौन गंगा जल छिड़कवाए दिया? नानी जी के घरा दुअरवा सब में तो रहत रही, तो सबे अछूत रहा का, छोड़ दे के रहा आप सबका? छोटी मुँह बड़ी बात ना करा करा, समझ्यो? उ हमार सबके मतलब बाटे, ओमा लड़के ना बोलते, का अछूत रहा, का ना रहा, का हमका रखे का, का फेंके के, ओका तोहसे पूछ के ना करबे बिटिया। ए बेटा, फालतू ना बोला, चुप रहा, जौन बोलत है बोले दे इनका सबका। अच्छा मामी जी, बात वात छोड़ा, नानी हर बार आम के सिकंजी पिलावत रही आए पा, थोड़ा सा हमरे लिए बनाए दे प्लीज। का आम के सिकंजी? हियाँ पैसा रखा है का इतना दूसरे का खवावे पियावे के लिए? हियाँ पानी मिले सिर्फ और सब्जी, रोटी, दाल, चावल, ऐसे ज्यादा कुछ ना। हियाँ इतना बजट अब ना है ना। उ का है ना बेटा, तब तोहरे नाना के पेंशन आवत रही और तोहरे नानी का फालतू उड़ावे का आदत रही, तो वह तोहरे सब जैसे लोगन पर जे दूसरे कहीं दूसर है, उन पर उड़ावत रहत रही। हाँ, तोहरे मामा हरे का इतनी कमाई ना है कि हम उन पर उड़ाई। हियाँ तो जौन रूख सूख मिल जाए वही खाए के गुजारा कइ लियो। हियाँ उ नाय ना दिन कि तोहर सिकंजी, जलेबी, जौन तोहार मन कहा तौन मंगावत रही नानी जी। और आज अगर तोहार नानी सिरजन संभारे होती तो हमार सबके इतना बजट ना डाउन होता, तोहरे तरह हमरे दुआरे कार खड़ी होता, समझो? तोहरे सबका का है, अपन धन तोहार महतारी बचावत रही, आए के नानी से कपड़ा लत्ता सब कुछ खरीदवावत रही, और सब कुछ खाए पी के यहीं मन भर के चली जात रही, जौने ससुरे मा एको रुपया खर्च न होए। ए भाभी, तोरे सब फालतू के इतना काहे के बात करत हा? हम तो कुछ कहते नाहीं। अम्मा पागल रही, धन लुटावत रही, अपने बिटिया के बर विदाई के नाय करते, अम्मो करत रही। जब बिटिये मायके में आए जात ही तो के खाना पानी ना उनका खवावत, अम्मो करत रही वह। तो अम्मा का इतना काहे गलत तोरे सब साबित करे में लाग गया है, हमरे समझ में ई ना आवत। हमका सबका तो पहिलेन से पता रहा कि माई बिटिया अबू जरूर और केहू कुछ बोल दे तो ओके इशू जरूर बनबू। वह होता है, आए 10 मिनट ना भा आ इशू बनाउब स्टार्ट कर दो। अरे जब इतना बात बुरी लागत रही तो का करे अउबे भऊ। अब कौन सा तोहार हियाँ महतारी बैठी है जौन टिके के लिए इतना बड़ा बैग लेके चली आऊ। एक हमरे सबका देखा कि हमरे सब जाई थी और तुरंत चली आई थे, वहाँ रुकित ना है कि चली भाई भौजाई के ऊपर बोझ बनी। काहे मामी जी, हमार मम्मी बोझ काहे यहाँ? ई कौन सी बात आप सब कहती हैं? ई कौनो अच्छी बात तो ना बोलती हैं, ई तो गलत बात है। का मम्मी के अधिकार ना है? नानी के प्रॉपर्टी में मम्मी के अधिकार ना है? बेशक मम्मी हमार हिस्सा ना लेती हैं, लेकिन इतना अधिकार तो है ये है कि आवे 2-4 दिन रह सकत ही। आप सब तो ऐसी बात करती हैं कि हम सब एको दिन ना रही हैं। का करे का रहबू, तोरे घर दुआर नाई है? अब केस मम्मी के अधिकार, जौने लड़कियन के शादी ब्याह होइ गए, उनके अधिकार उनके अपने घरे है। हमरे सब कौन सा अपने मायके मा ले जात ही या दुइ चार दिन रह जाई थी। तोहार मामा साथे लेके जात हैं और साथे लेके चला आवत हैं। रही बात गर्मी की छुट्टी के, तो गर्मी की छुट्टी तोहरी तरह ना मामा किहाँ ना बिताई थी हम सब कंजूसी मा, हम सब ट्रिप पर जाई थी। भौजी, तोहरे सबके मतलब हमरे समझ मा आइगा। एक गिलास पानी तो नाय दिहू, अब बकवास इतनी कैलू, कौनो बात नाय ना। ए बेटा, अपने पापा का फोन लगावा, अबहीं रस्ते मा हुइहैं, यही से चला आवे और हमरे सबे चलबे। सही कहत है मम्मी, हियाँ अब एक दिन ना रहे लायक है। ये सब तो अपने हियाँ पूरा दिन रहि आवत ही, हमरे सबके तो हियाँ एको घंटा गुजारा नहीं है। हम पापा का फोन कइके आई थी। भाभी हो, बिटिया बेटवा के सामने इस तरह के बात आपका ना करे के चाही। हमका कुछ भी कहा, लड़की हमार कुछ ऐसा तो ना कहिस जौन इतनी बड़ी बात छेड़ देत गऊ। एक गिलास पानी तो ना दियो, इतनी दूर से आयन मर जर के और इतनी सारी बात सुना दो। हम कौन सा हियाँ दुइ चार महीना रहित? अरे गर्मी के छुट्टी रही, अब बिटिया जिद करत रही, लेके चली आयन। दीदी हो, अपने लड़किया के बात ना अपना का नाय बुरी लागत, लेकिन अगले का पता चलत है कि कितनी बुरी बात बोले बाटे। तोहार बिटिया के तमीज नाम के चीज नाय ना, समझो? अरे, हमरे सबे कौन सी ऐसी बात बोल देन जौन जुरते फोन मिलवाए के जाए लागी? ए भौजी, हियाँ के केवल रह के लड़ सकत है, हम लड़ न पउबे। हम अपने घरे ठीक है, उ तो प्रेम रहा, आई गएन। अरे मान ले हम सब दुश्मन है, कौन तोहार भैवा थोड़े दुश्मन है, भैवा बोलबे बतलाव करत है, अउबे करे, बैठबे करे। भैया के बात समझ में आइ गए। पहले भैया आवत रहे तो घर में हियाँ तक लाए के पहुँचाए के बैठ के 2 घंटा तक हमरे सबके साथे तब जात रहे। आए, सामान हियाँ धरवाए, ओकरे बाद सीधे कमरा में चला गए। तब से एक बार निकलिउ के ना आए, हियाँ तक ना पूछे कि दीदी का पानी पत्ता मिला कुछ कि ना मिला। भैया के समझ में आवत है, मैं समझ में आए। हाँ, तो थका हारा है, कौनो वस नाय है। अबहीं आए जब से उन्हों के एक गिलास पानी ना दे गए। कोई ना बात नाय भाभी, जा उनका पानी वानी दे, हम सब जाब अपने घरे पानी पिए। अरे ललका जिज्जी, जब ये जाती नहीं है तो ला एक ठो साड़ी वाड़ी दे जा। एक साड़ी? सासू अम्मा तो चार पाँच ठो देत रही। खैर, अपने सबके इतना नाय ना, एक ठी तू लावा दे दे, एक ठी हम दे दी, और बिटिया का पैसा दे दीन जाए। कौन ई नया रिवाज खोलती है? अरे साड़ी एक ठी तू दे दे, तू बड़ी बड़वार हो, हमहू वही मा पैसा वैसा तुका दे दे, नहीं अगला के आए तो ओका हम दे देबे, ऐसे कई लीन जाए। और यस देबू तो दुइ ठो चली जाए, वस रहे तो एक ठो जाए। हाँ रे, ते सही कहत है, हमरे तो दिमाग में अउते ना है, गुस्सा लागे है तनी। रुका दीदी, साड़ी लेहे आई, तब जा विदाई कइ दी तोहार। नाही भाभी, हमें जरूरत नाय है तोहरे साड़ी के। जौने घर में स्वागत नाय ना, वह घर में विदाई का होए? हम चली थे अपने घरे। चलो मम्मी, अपने घर चला। अब हमें समझ में आइगा कि दादी काहे का हमरे सबका ढेर के पैसा देत रही और दादी काहे कहत रही कि हम सब ज्यादा दिन के लिए ना जाई, मिल के चली आई। हमका तो खास कह के रोकत रही कि एक उम्र आ जात है, बच्चे बड़ा हो जात है, तो ना जाए के चाही। अब हमरे समझ में सब आई है। और मम्मी, तू काहे का रोवत है? इनके सबके लिए रोवत है, जेका हमरे सबसे बिल्कुल प्रेम ना है ना। नहीं बेटा, हम इनके सबके लिए ना रोवत है। हम ई सोच के रोवत है कि सास ससुर या अपने घरे वाले कितनो खराब हो, लेकिन एक समय आ जात है कि मायके वालन के से वह अच्छा निकलत है। काहे से जब माई बाप ना रह जाते तो नैहरे मा यह दुर्गति होत है। और ससुराल मा चाहे सास ससुर रहें या ना रहें, फिर भी तोका यह तरह केउ कहे वाला ना होता है। हाँ मम्मी, सही कहती है, हमें माफ कइ दा मम्मी, हमें दादी के बात ना समझ में आए, और तुहू हमरे खुशी के लिए हाँ मा हाँ करत चली आओ। कौनो बात ना है मम्मी, आगे से ऐसी गलती ना होए। मामा लेव जइहें, तब हम सब अब सिर्फ मिले के लिए आउबे। काहे से आपका मायका है, आपका हियाँ से हर चीज से प्रेम है और हमरे सबका नाया है। अरे दीदी, हमरे सबसे गलती होइ गई, ऐसे रोइ के ना जा। तू बाभन होइ के रोइ के हमरे दरवाजे से जाबू तो हमरे सबके कोनो उन्नति ना होई। हमसे गलती होइ गई। हाँ दीदी, हमसे गलती होइ गई। तू रहा और खा, जैसे पहले रहत रहो। नहीं भाभी, अब हम यहाँ एक सेकंड ना रुकब। और रही बात गलती के, कोनो गलती ना है। बस हम ई दुआ कइ के जाबे कि जैसे बर्ताव हमरे साथे या हमरे बिटिया के साथे तू सब किहे हा, माता रानी ना करे कि तोहरे बिटिया के साथे, तोहरे नैहरे मा या तोहरे साथे एह तरह का व्यवहार होए। दीदी हो, अब रुक जा, अब ना जा, आज से ऐसा ना होई। नहीं भाभी, अब जाए दा, अब फिर कबहूँ आउब, जब मन कहे तब, नहीं तो कोनो बात नहीं, अब जाए दा। दखिनाही, हमका तोहका ऐसा व्यवहार ना करे के रहा ननद रानी के साथे। भगवान न करें, कल के हमरो भाई भौजाई, हमरो नैहरे वाले, हमरे माई बाप के ना रहे पे ऐसे करिहें, तो हमरे सबके दिल पर का बीते। सही कहती है ललका जिज्जी, ऐसा व्यवहार नंद के साथे ना करे के चाही। माई बाप रहें या ना रहें, 10 दिन, महीना, 15 दिन का उनके लड़कन छुट्टी होत है, आवत ही, तो यह तरह से व्यवहार किहे से परिवार ना चलते, बिखर जात है, दुखी हो जात है। आप सबका वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट में बताइए।